अब उधार ओसे लइ रहे पैसे, मतलब उ मेहरारू रही। हाँ। ये गलत समझ लेत ही। ओसे हम पैसा मांगे रहे, ओका लइए पैसा देन। हाँ। एक आदमी केस पैसा ओका दिए, केस पैसा ओका दिए, उहे रटे हैं। अच्छा, सही कहा। एमे कावन गलत कह दीन? सही कहा। हमहू के जवान है, पता चले के चाही कब पैसवा ले रहे हैं। काहे तू मंटुआ के मेहरारू के पैसा दिया है? का? हाँ, काहे मंटुआ के मेहरारू के पैसवा दिया तू? तो कहू पैसे ले रहा देबू ना, का करबू और? कहिए ले रहे हैं, हमसे तो ना बताया एको दिन। ओसे उधार ले रहे, तोको देख न पड़े। का जनी कहिए ले रहे हैं? तो कुल बताई काम करी हम? काहे हम ना जाने चाहित का? तो कुल बताई ना कही पाऊ, जानता हूँ। ना, काहे ना कह पाऊबा? कहू पैसा ले रहा भाई, तोका देब ना। पैसा उसे ना ले रहा, तू ओका उसे ले जाके देता है। हाँ, तो देखत रहा तू ना। हाँ, देखी तो है ये, कहबा तबे। कौनो काम लागत रहा तू जा, तू करे बाहर ना, पता लागत तोका। तब काहे ना हमसे बताऊ तो, जब दे रहा, कहिए दे रही तो कहू। अरे, बतावे वाला चीज रहे, तब बताओ, कुल बतिये तोका हम बतावत रहा भाई। हाँ, काहे? जरूरी ना हम मैं बताऊँ का? तू हरदम लड़ते ही रहत हो, है लड़बू। हाँ, जब उसे सहूरबे करबे त लड़ब नहीं। कौन सहूर गड़बड़ बा बतावा? ओका पैसा दे दिया, उसे कहनी कब तू पैसा ले लिया, हमें पता ही नहीं आई। अरे तो कौनो हार गार परे मनई पैसा ले लेत है, अब तोको बता दी, हाँ इतना पैसा ले रहे, तू जाबू दे। अरे ना दे, तब तो हम जानत रही। जानत रहा, लेकिन अब तू कुल ना, तोको तो इन बताए दे कि हाँ, इतना पैसा लेके आए रहे, इतना दे के बाटे उनका। तू जाबू दे, तू दे ले हो ना रे, खाली तू झूठ बोलत है, ओका पैसे तू दे बाटा, बस ओसे पैसे ले ना रहे। तो ओका हरदम शंका चापे रहा। पैसा ले आई इनसे। पैसा ओसे ले आए रहे। ना चापा था। पैसा लेके आए रहे ओसे। जानता कुछ ना ला रहे पैसा, तू झूठ बोलत है। भाई लड़बे करा तू बस। लड़ब ना, तार आरती उतारब। का बताई हम ना, हमका अगुआ फंसाए देस ना। का बतावे करे, कहेस बहुत बढ़िया मेहरारू बाटे, बहुत बढ़िया लड़की बाटे, शादी कइले, कौनो दिक्कत नाई ने। उ जान ला लक्ष्मी आए लक्ष्मी, लेकिन तू भक्ष्मी होइ गई हो। तब से आई हो, न कौनो पैसा आवत बा, न कौनो जात बा, उधारे लेता ही पैसे। कौनो का, कहाँ से ले लेता पैसे? हाँ, अब तो तोका अगुआ फंसाइन दे ना, अब तो उधार पैसे दे है ना, अब हम तोसे पूछत है, लड़त है, अब अगुआ फंसाए दिहे बा तोका। अब तोका बेकार लगबे करे, अब भछनी होइ गई है, अब लक्ष्मी रहे। आई हम बहुत बनत है ने, पैसे दे दिए दूसरे के, ओकरे बाद लगा हमसे लड़ाई करिए, कहिए कि जवन है अगुआ फंसाए दे। मन अगुआ कौन गलती है, अगुआ कहाँ पेरता है? चला अच्छा, ई बताओ, हमार कपड़ा धोए हो? ना धो कपड़ा लत्ता। तब कौनो काम रहे तो काबू न करबई, ओकरे बाद लड़बू, खाली लड़े बरे बैठी रहबू तू ही। काहे ना लड़ी? ना धो कपड़ा उपड़ा, जाओ, हम जब भक्षिणी यही तो जाओ, अपन बना के खा ला, अपन धो ला, अपन केथा बरे तोका लिया के आई? केथा बरे तब हमारे कार्यक्रम तो केथा बरे लिया के आई? ई बरे लिया के आई हम? ई बरे लिया के आई हम। करत ना आई है का? कि दूसर केहू आवत है, कि जेकर पैसवा दे आ, ऊ आवत करे। बहुत कह देता हूँ, जितना करबू ना, उतना बोलत रहबू तू। अरे तब का बोलत रहे? एक काम करू, 25 बात बताऊ। ये करत होई ना तो इतना दिन तोरा साथे ना रही। अरे जैसे हऊ हमइन जानता ही, हम का बताई, अगुआ हमका फंसाई दे, बस ये जान ला। हाँ, अब तो तोका फंसाई दिहे बाबू, झेला अब। झेले के परबे करे, जौन मेहरारू तू मिल गई हऊ ने, कुलक्षणी, का बतावे के? जा कपड़ा धोए लो का, जानता हूँ। हाँ, जाते धो लेबै। हाँ, जा जल्दी धोआ, खाली बैठी रहू बस मुँह फुलाई के। भगवती गाड़ू, कोनो काम ना रहत उनका तो लड़े चलेंगे। दूसरे के पैसा दे दे, तो हम कहियो पैसा ना दे हम। ओका पैसा ना दे बाटे ने, का जानी कहियो ओसे पैसा ले ले। खाना बनाए हो? केस खाना, खाना वाना नाहीं बना बाटे। का अबे तक ना बनाए हो? नहीं। चल हमका दा, हमरे भूख लग बस। जब खाना है ये नहीं बे, कहाँ से देई? का करत रहू? हाँ, बैठ सोत रहू है? सोवत ना रे, काम करत रहे। कौन लाड़ी पेरत रहू है, हाँ? हाँ। कौन काम करू तू? देखात ना बे का करत है? दोपहर होई, कई खाना बनाऊ तू, हाँ? हाँ, जब टाइम मिले तब बनाऊ, तब खाया। घूम का आई बाटा बही की। हाँ, घूम का आई, तो का घूम लागत बा ना, घूम का आई। और का करे गए रहे हैं? घरे खेत में काम करे। अच्छा। तू वही बैठी हो, वो खाई नहीं बनी पाए हो। बहुत तू बन खवासा बाटा की। अच्छा, ये काम सुनते ही, अजू चलते ही हम अगू खिए चलते ही फैसला करब। तो हमारे साथ रहावे कि ना, अगर सही से रहावे कोई तभी कहबे ना तो हम छोड़ देबे। हाँ, चला। चला, चला, हाँ, अगू चला, मिले। चला। देखब हमहू, तू तार अगुआ काऊ करत है। या तो आगे पीछे नैया हिलोर मारे, करी हैया ए गोरी हिलोर मारे, करी हैया ए गोरी हिलोर मारे, ए गोरी। ए, एपे ना, एपे ना, एपे ना, उठा, उठा, एपर जिन बैठा। देखा, ओइसे टूटी बाटे, कुर्सी बैठे, कुर्सी ले, कुर्सी ले। एपर बैठे। टूटी गे बाटे। जाना काका, वो जौन बिया तोका पहले एक कहा थे, तोका कहा थे, ये हमरे गउने का है। गउने खटिया का करे, इत्ते बैठे था, पहले उतरा, उतरा, कुर्सी बैठे, कुर्सी अरे काका, टूटी नहीं जाए, पहले बात समझे। जाना, टूटी नहीं जाए, बनवाए देब हम, ठीक बा? जवन तू शादी कराए दे यार, हैं? हाँ। अबले कहा लड़की बहुत सही बा, बहुत संस्कारिक बाटइ, बहुत लक्ष्मी बाटइ। हाँ। लेकिन वो एकदम भक्षी निकल गई बा। हरदम लड़त रहे, हरदम झगड़ा करत रहे, हरदम मारपीट होत रहत है। जवन शादी कराए दे यार ना, अब का बताओ करी, फंसाए दे यार तू। का फंसाए दे है राजू? अरे ना ओकरे सहूर बा कौनो बातचीत करे के, ना कौनो काम के सहूर बाटे, हरदम खाली वही कौनो बात होइ जाए ना, 25 बात ओमे झगड़ा करत रहे। के नाय करत झगड़ा? झगड़ा तो सब किए करत हन, जेकरा की शादी भवा ना सब झगड़ा करत हन। अरे राजू, इतना झगड़ा करा, हरदम झगड़ा ही होत रहा है, झगड़ा ही होत रहा है। तू अपने में राजू झगड़ा करत हरदम? का करे, का करे हम झगड़ा करी, कौनो बात पर तब झगड़ा होत है ने? हाँ, लेकिन हरदम झगड़ा करत रहा है। ओकर पर पहले समझावा। का रे बिट्टी, काम वाम नहीं करते तई? कहे दे उनका बाबू, कुल काम करी थी हम। खाली जौन है पैसा दूसरे के दिए तो हम लड़ब ना। वाह देखवा, वाह देखवा, का कहत बिट्टी, के का तू पैसे देत है? अरे काका, तू ओकरे कहे में पड़ गया था तू। अरे उहे कहत बा, उहे कहत बा, के का तू पैसे देत है? अगर कहू पैसे ले आ, हाँ? हाँ? ओकर देबा ना तू? हाँ, देबा त हइये। अब उधार ओसे ले आ रे पैसे, मतलब वो मेहरारू रही। हाँ। ये गलत समझ लेते हैं। वो ओसे हम पैसा मांगे रहे, ओकर लइए पैसे देन। हाँ। एक आदमी किस पैसा ओकर दिए, किस पैसा ओकर दिए, उहे रटे हैं। अच्छा, सही कहा। एमे कावन गलत कह दीन? सही कहा। हमहू के जवान है, पता चले के चाही कब पैसवा लेहे रहे। हाँ, हाँ, ये तो हमें काहे ना बताए जब ई पैसवा लेहे रहे। ई बतावा, हर चीज इनका बताई करी, तू बतावा, तू अपने मेहरारू बताए पूरा हर चीज करत है? नाही, तब नाही करी, लेकिन एका बताए दे के चाही ना, पैसे उनसे उधार ले आई, फलाने से ले आई। बताए बाद में, लेकिन लड़ाई करते हैं, कहते हैं, कैसे दे दिए, काहे दे दिए ओका? जब पैसा दे जाए लागेन, तब हम जाने हैं, तब हम बोले हैं, तब हम लड़ब न, बतावा तू। वाह, देखा, वाह, वाह। पहले पैसे लाव करा, इनसे बताए दे करा, करा ना। अब ये सोचत है कि हमका पूरा डिटेल बताए देव करें, का करे जाता, कब हगे जाता, कब खाए जाता, कब कहाँ जाता, कब काम करे जाता, कहाँ के साथ काम करे जाता, का करे जाता, इनका पूरा बताए दे। अच्छा। बतावा। काहे बताइए ना आई हमसे? अरे बताए दे, चाहे पैसा वाली बात आए, ओका बताए दे करा। अरे हम कहे बदियम बताए दे, कौन जरूरी आए? अब का पैसे ये दही, पैसो तो का हमारे ले जा, दे का? सही कहा था। तब हम कहे, हम जानता ही ओकर पास पैसो का दे देबे। का मतलब आए इनसे बतावे कि इन्हों कहीं का करे पैसा ले लिए? अब काम ना चलता, हम पैसा ले लीन, तो बेरे लड़त ही नहीं। बताओ, काहे के ना हम लड़ी? हाँ, सही कहा था तू ना। अरे का जानता है, इनकरे घर वाले फोन कीन, हम कहे, "देखा तार बिटिया ऐसे ऐसे बा।" का धन, वो हमार बिटिया सोच ना सकत, कैसे ऐसे हो जाए, इतना बोल ना सकत। अब बताओ कैसे हमको समझाई? अरे कैसे का समझाऊबा? एकरे माने हम तोहार से बियाह कराए देहेन, तू सा रोज मारे झगड़ा करे रहबा, यहीं आके हमरा मुड़े चूरा। आवा बतावा, अगुवाई हेर हेर बतावा। अरे काका, तू अगुवाई के रहा, अब तोरे लगे ना आए, काहे तू केकर ले जाबे, बतावा? अरे जब बियाह परी रहे तब अगुवाई करत रहे ना, अब खतम होइ गया, अब खतम होइ गए, 2 महीने होइ बियाह कराए। अरे वो तो मानत ही, लेकिन अब देखा तू कह रहा बहुत बढ़िया लड़की बाटे, हे हो बा, लेकिन हमका एको परसेंट ना लागत बाटे कि बहुत सही बाटे। अरे तहार सहूर वही ऐसे होए, सही नाई बे, सही नाई बे। हमार सहूर गड़बड़ बा, हमार सहूर गड़बड़ बा। अब हमें बतउबा, हमार सहूर गड़बड़ बाटे, ओका ना समझाई पउबे। अब ले का बहुत सही बाटे, ये बका तो हमार सहूर गड़बड़ बाटे। देख बचइये, ना हमरे समझाए समझ जाबा, ना इनकरे घरे वाले समझाए समझ जाबा। तू सारे अपने प्रेम से रहा, तू भाई देखा बचइये, देखा पहले हाँ सुना। काका, बोला। तू इनका की समझाबो तब समझ जाइए, इनकरे घर वाले समझाइए तब ये ना समझिए। दोनों जने मिलजुल के रहा ना। अरे काका, हम तो रही थे, लेकिन इन्हीं बरबरात रहा थे। कौनो बात होए, वही लेके बरबरात रही। अबे तक देखा, आज खाना नाय बना, ही नाते तू कल क्या है? आज तक अबे देखा, अबे तक खाना नाय बनाए हैं। बताओ, 12 बजे को खाना बनाए? वो सही कहा था, लेकिन कहा था दोनों जने मिलजुल के रहा ना, तब सही रहना। रोज झगड़ा करे रहबा, कैसे कुल होए? अब काका उनका समझाए दे, आज के बाद झगड़ा ना करी। ठीक, उन्हें समझावा, हम तो मान ला समझते ही है। देख बिट्टी, झगड़ा लड़ाई जिन करत जा, तोहार परिवार है, ओका बनवा खियावा, देखा के बा तुहिन जिंदगी भर, तुहिन के देखा के बा। हाँ बाबू, सही। हाँ, तब एक में रहत जा, झगड़ा वगड़ा जिन करा ना। चला ठीक बा ना। चलबा कि ही बैठे रहबा? देखा, ऐसे बोला थे, आराम से, एक आए, चला आवा, चलिए, अब चला समझौता होएगी। ऐसे बोला क्या है ना, हरदम वो जे खाए वाला दौड़ी है बात। अच्छा, चला, समझौता होइ गया बाटे, अब चला। हाँ, चला, लेकिन अब झगड़ा जिन करू, ठीक बा? हाँ, चला। चला। जात ही। जा, चल, जा। देखा था, हाँ? आज यही रोज ऐसा लई लई पहुंचा रही है, मार होत बा, झगड़ा होत बा। कुल अगुए देखई, अगुए कुल देखई, घरे वाले से ना बताइए, अगुए देखई।